नाम पहिले लेवे के ना, जवन हाथ हमारा दुनू जने ही गिर चल जा। अरे यार, का भो यार, निशा यार। अरे का भो? विधायक का? हाँ। कई कोल्ला? तीन कोल्ला। बस सारे देख, तीन कोल्ला का, दुई कोल्ला तो तीन कोल्ला बता दे। तो दिमाग सारे कहाँ चल रही है बे? नकिया मारी, ओखिए में लगी रहता है। ओखिए में लगी ना सारे, हाँ, कब तक सारे, कब तक ससुर ओखिए दूसरे चोर, चोर, मतलब चोरी के सारे चूहे सारे बताओ। हाँ। भगवान दो हाथ, दो चार ठो, दो गोड़ दे बाटे, तो कमाई खाए, रास्ता बताओ बे। क्या सब इसे ओखी चोरी के सब इसे बैठे रहता है पास में। बताई? हाँ, बताओ। चलता दुकान खोल ले। दुकान? हाँ। हमारा तो मना कहा था दुकान खोले क्या? कौन दुकान खोले, बड़ा यार रिस्की काम है दुकान में। अरे, इससे कौनो काम नहीं भैया। हाँ, तो बताओ, का, कौन बिजनेस बतावत है तै? बताई? हाँ। मुर्गी अंडा देत है। तो ससुर का मने अंडा देही ससुर? हाँ, तब? हम तो नहीं अंडा देत है। अच्छा, नहीं, नहीं, मुर्गी अंडा दे तब का होए? वही अंडवा के आमलेट वाली दुकान खोल जाए। अच्छा। आमलेट बेच जाए। हाँ, बेच जाए। सारे सीखे हुआ ससुर के, वैसे सारे जाते खोल देबा। अरे, सीखे बाटी हम। सीखे बाटी है। नाहीं त का कहते फुहरियन की नाहीं, अंडा फोड़ दिया, तो दू ठो मरचा डाल दिया, होई आमलेट बनी सारे। मरबो करे सत्तू तो गाल में, सोच ले, हाँ। सीखे 3 दिन ट्रेनिंग दे आई एकर, अंडा बनाई। कहाँ एकर बनौले? शहर खोल दो, गाँव में कहाँ खोले एकर बताओ? गाँव खोले। गाँव खोले, हाँ, तब ठीक हो। ना, शहर, शहर पिटाई गया। गाँव ना खोल, गाँव खोल। ठीक है, तब, हाँ, ठीक। आधे ना हो, चल, छिनाई के रूमो खाली बाटे ककवाली। चल, वहीं आन्हरगंज में वहीं खोला जाए। चला। हाँ? चला। चला, छिनाई, चला, आधे, छिनाई, आज आज दुकान खोले, आज चला। दुकान खोले पक्का। चला। आज अंडा दुकान खोले। चला। चल। हाँ, रुक, सामानो वामानो कहाँ बाटे? बात तो विनायक भरे। सारे मैंने भदेली चाहिए। हाँ भैया। चला, आज अंडा दुकान खाली, वो कोटरो खाली बा आन्हरगंज में। हाँ, हाँ। और सामानो मानो ना होई, हमरे घर देखा थे गैस होए, चक्कू होए, हाँ। और कौछुलियो मिल जाए। हाँ भैया। अब भदोनवा जोन है, हाँ। वो वही जुआ करे के बा। चलो, चला। ना देख ले अपने चला। भौजी से लहाई लेता चुप पे, का करे के बाटे? चला भौजी से मांग ले। हाँ? चला भौजी से मांग ले। चला फिर आज धंधा आगे चालू। अच्छा विधायक। हाँ भैया। चौराहा को ये माल, माल आंटी आए है। ना, आंटी आए ना, यही तू ना, ना धंधा चले ले ना जान ले तू। दुकनिया खोल लेबे, वही ठेका बाटे दारू के। हाँ, तब? वही खोले, सोचते खोले के। ठेको लगे? हाँ, तब खूब चले। चले ना? खूब चले। चल, अच्छा, रुक, हम अपने कोठरी में देखी पहले। हेल ला। मैं कोठरी में पहले देखी, बताए, कतो गैसी सी होए, रखे होगे, चले आप लोग। गैस ये दिया, बा, मिल गया। मिल गया? ले भी देखा, गैस मिल गया। और? एक ठेली वाला लेता ना। हाँ? एक ठेली वाला। ठेली वाला, अच्छा। भैया, भैया। चक्कू बाटे। तेलवा है, तेलवा बाटे। तेलवा भैया, ले। तेलवा मिला बा, चला। चक्कू ये का होए ना, अंडो ऐसे फोड़ा। ऐसे फोड़ा। आ तेलवा में डाल जाए। हाँ, एक का करबा? आ ससुर ई जलाऊ ना। ई जला था? अरे सारे जले नहीं गए, गैस आ, ससुर गैस देखा था कैसा है यार। अरे यार भैया, हम तो भौजी सारे दिने ना देख पाते, ससुर आमलेट का बनोबा, ससुर देखा, ससुर मरचा जिन पेल दे, हम आमलेट अरे भौजी चक्कर में कैसी ना समझ में आया। ले, हाँ, चल, चल, चल। तो पहले का, अपने भौजी से कैसे टोपोल आओ बे, देख, तेल मिल गयो बा, गैस सिलेंडर मिल गया बा, हाँ। चक्कू मिल गया बा, हाँ। तो काऊ चाहिए हमका तुम्हें के? टोप। उबाले बदे अंडा। भैया हो, हाँ। टेंशन जिन ला। हाँ। भौजी हमें पटा लेबै। हाँ। टोप दे दे, तुरंत दे, दे, दे। कौछुलियो ले ले। अरे हिला ले, कौछुलियो दे दे। हाँ, हिला ले, कौछुलियो। हाँ, भौजी, आप का कहें? हाँ, हाँ, हाँ। भैया। भौजी से पटरियाए के जरूर तू ले लेना, आज जान ला ठीक ना, हमारे पूरा सामान ले ले बाटी, तेल ले ले बाटी, आधा लीटर सब कुछ देता है। भौजी, हाँ। हाँ, आधा लीटर तेल हम ले बाटी, हम गैसो भराए बाटी, चक्कू ले बाटी, और तोहार काम है टोप लेके। टोप लेके और एक ठे कौछुल, ठीक है? भौजी, हाँ, ठीक, भौजी से हम पटाए ले भाई। पटाए ना, हम भौजी से हम बतलाए ले भाई। नहीं, हम पटाए ले, पटाए ले। हाँ, आराम से। ठीक है, भौजी है। देवर सबके देवर उनका रही ना। अच्छा, तो आप तो एक ही देवर है, और तू हाँ, बाटे। मैं एक ही, हमारे तब तो का खूब तब तो का खूब मानते हुई भौजी ने। हाँ, हाँ, सही बात है। चला फिर आओ। घर में कुछ बुला लेते हैं। हाँ, घर में बुला लेते हैं। हाँ, भौजी, हाँ, भौजी, यही बुला लेते हैं, चला। हाँ, भैया। भौजी वहीं जाए घर आते टाइम। भौजी बाटू तो पार्टी में तो जाती नहीं भैया छोड़ के। अच्छा, भौजी जाती नहीं। No, no, no. हाँ, भैया। भैया तोहार हैं, भैया भौजी बैठी हैं, का लागत है? हाँ, भैया पटाओ। पटाओ पहले, भैया पटा ले, भौजी से पटाओ। No, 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 no. भैया। का हो? भौजी दवाई दे। का कहा तू? टोप। टोप के नाम पहले लेवे के ना, जवन हाथ हमारा दुनू जने ही गिर पर बे। अरे यार, का भो यार, इनका यार? अरे का भो यार भैया इनका? अरे भाई, इनका उठावा यार, अरे भैया, इनका उठावा यार। ये भैया, इनके मिट्टी यार, यार। हम क्या लाए, चप्पल कहीं मारा, कौन कौन लगाया है? पता ना के टोप लगा दे यार। पता ना के टोप लगा दे, हमने कहीं, का कहीं हम? अब तू इनका लिया जा पहले, ऐसे दुनिया में जाए, खटका। मेहरारू सामने आई है, हमरे नाचत है लइके। चला भाई, ये चला, ना दे। कहीं, कहीं रुका को दे रे। अरे, कहीं के नागिन कौन लगा दे, नागिन भी नाची लागे। हमें मोबाइल से लगा दे, पता नहीं के साल लगा दे। के लगा से? पता नहीं कौन सा अल्लर साल मोबाइल ले बैठे रहा। बंद कराओ का? बंद करत रहे थे, बंद, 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 बंद हो, चल, हम तो चल। भागते भाई, वो साल चल। चला। चल, ले चल, तेला पर, चल, ले चल, तू मरी। यार, तू यहाँ एक नाच देते यार, बस पता नहीं कहाँ के। क्या बे? हाँ? टोनवा क्या लगा है? टोनवा, अमनो मोबाइल दे रहे सार, वो लगाए हुए। क्या कहीं टोने? No, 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 no. ये बता लगा है। हमका का मांग करे बे, माई घर नागिन धुन के। चप्पल मार लो, कहाँ का टोन? हाँ, हटवा दे, चल रे, हाँ, चल। चला। चल अपना आए, हटवा दे। हाँ, चल, हटा लिया यार। चल, नागिन के माल पकड़ ले, और क्या? बस। कहाँ तक वो नागिन जाला, बस अब बेइज्जती होत है। हाँ, चल, जान दे, चल, चल, हाँ। चल, चल, चल। टोनवा हटवा ले, सार लगा देवा, तब से आज, आज तो कहूँ नहीं। हाँ, ये चपकौ करब, हाँ, चल, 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 आज बताओ, सुनिए, अगर हम जान चपकौ करब, हाँ। ये कैसे तो बीमारी के पकड़ लेते हैं ना? पता नहीं कैसे, मैं भौजी देखे रहे, वो चक्कर आ गया हमारे, बीमारी पकड़ लिया। हाँ, भैया। चला, आज ओकर सारे गोसी हटवा लेते ना, तू सारे के मारा, सारे के का कंटा बा? नहीं, मारा चापे आज तक से चाप दे, हाँ, हाँ, सब बोल दिया। जान, तू जाना था कि ना, तो लोग पकड़े बा। हाँ, सब तो लगाए बाटे। चला, ठीक, चला, हटवा, तो चला, हटवा, हटवा। क्या बात है यार? ए, रामन, हाँ। हियाँ, हियाँ पहले। जनरेटर बनवा दे, आज रहा लगन। हाँ। आने पाओ, तो माँ चलाओ का तई? ए, अमन, हाँ। हियाँ आओ पहले। जनरेटर बनवा दे। अरे, हियाँ आओ तो जनरेटर भाड़ में, हियाँ आओ तो पहले। हाँ, बताइए लगा कम आवा। 2 मिनट रुका ना, हाँ, रुका, हियाँ आवा। अब बात तो करते भाई, दो, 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 का हुआ? अरे, ये कौन लगाओ कैसे? पान, पान खाए, पान आ रहा। वैसे का, कौन लगाए नागिन वाला? जा तो नागिन बीमारी हमारे पास, कौन लगाए नागिन वाला? अब हमका का मालूम रहा? कौन हटा दे, तहीं लगाए ना? हाँ। हटाओ, हटाओ, नहीं मारो बे, हटाओ। हटाओ तहीं ना। हाँ, हटाओ। No, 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 no. हटा दे, नारी के कर दूंगा। हट गवा। हट गवा? हाँ। हम कर जाए। तब अमन, तब तू जा अपन काम करा। हम जाते हैं। हाँ? अगर अमन आगे चल। हाँ। अरे, अरे भाई तो। ना हटी का? अरे तो जान भी सुनाए होगा करवाता है अमन में। हाँ? अरे भाई। तो बताओ, अपने, बताओ, अपना अपन हटा, हटा, हटा। No, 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 no. मारो जी, मारो। हटा यार, हटा ना। जान बीमारी हमार नागिन का हटावा। हाँ, हटा ना, रुका, हटा। हाँ, हटा, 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 भैया, हटा। हटा। मारा नहीं, मारा नहीं। जा, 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 गुस्सा, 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 हटा। हटावा नहीं ना। No, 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 no. बंद हो गया? सही देख लो, सही देख लेना है। हाँ, हाँ, हाँ। अरे, ना, हट गया बाबा। अपना वाला चाहिए। आई मार, ऐसे ना। मार, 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 जा, जा, जा। यार, तो हमारी ना बीमारी बात तब का लगा। आज तो क्या है, हमारे पास बात है, तू बतावा। अरे, बाहर हटाओ तो। हाँ, कहाँ हटाओ, हटाओ, तू बतावा। हाँ? कौन सा हमारा? कौन सा हमारा? ये सब बंद करा। ए, मारे, ये बहुत मारिया हमको। अबे मारे, ए, मारे, हट जा। चक्कर लग गया, चक्कर लग। असली ना, मैं मार खा जा भाई। No, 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 no. जा, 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 जानता है? हाँ? जाए दे यार, हम तो अंडा फंडा जाए छोड़े पे। ना, ना, ना बने अंडा फंडा। कहाँ जानता है ना? हम पहले जानता है। हाँ। हुआँ अंडा आमलेट दुकान खोल लेबा। कौन सा नागिन धुन बजा दे, तोहरा हमेशा नाचे लगबा, तो हाँ, आमलेट हाँ। जाके ले जाए। भाउजी, ना? भाउजी तेल आ, हाँ, भाउजी का है ना? हाँ, भाउजी, भाउजी दे दिया। हाँ, आमलेट दुकान पर ना खुले, जाए दे। हाँ, जाए दे। तो तब सारे, तब तो बीमारी कैसे ठीक होए रे? बताए कैसे भा बीमारी की? हाँ, बताओ, बताओ। कौन गा रहे हैं? कुकुरवा मांगे, हाँ, ना? हाँ। भौजी रहे, बहुत हाँ। साफ रहे। अच्छा, तब? भौजी चेहरा देखते ही मार भाई चुपरे रहे। हाँ, हाँ। No, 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 देखते ही मार no. हुई, मार लागे मन पकड़ ले है। हाँ, तब तो दिमाग में निकाल। ऐसे, ऐसे करे लागे। तो दिमाग में निकाल लागत बा। हाँ, भौजी। हाँ, अच्छा, तो का दवाई, दवाई दी यार इसकी। ना, दवाई ना ले भाई। तब? भौजी ने दिखवा दिया था। भौजी देख बेटा? हाँ। चल ठीक है, फिर दिखाओ। चल भौजी दिखाई दे। चल, हाँ, तो का तो मन का दूर करा हाँ, दिया। भौजी देखब। चल दिखा दे भौजी। प्लीज वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। अगले वीडियो के लिए धन्यवाद।